काहे इतना गरमात है तू? बिल न जमा करबे त केबल कटे हवे? अगर केबल कट गया तो हियाँ से एको जने जाए न पउते। काहे बे, कौनो प्रोग्राम है का? प्रोग्राम ना, रुको, तोका बतावत है भाई। अरे यार, तू काटा यार निमरू, भौंके वाले बहुत भौंकत हैं। तुरंत काटा। उतर नीचे, उतर। ए, ए, पहले रुक, पहले निमरू नीचे उतरा यार, हमको लगा सनकी है। नीचे उतरा। अरे काटा, केबल काटा। चला केबल ले आओ, चला यार हियाँ से। उत्तर भारत में ठंड ने तोड़ा रिकॉर्ड, 4 दिन और रहेगा सर्दी का सितम। 4 दिन की ठंड से एक गांव में बहुत तेज मचा कोहराम। भाभी संग भागा देवर, पति विदेश में करता था नौकरी। हे तेरी की जवान जवान। ऐसे ही अगर ठंडी बढ़ती रही तो जीजा अपनी साली को रखते, का लिखा है बे? रख सकते हैं संग। पकड़े रहा पेपरवा यार। ई सरकार नियम लगाए बा का? हाँ यार। तो अच्छा नियम लगाए बा। कुछ कुछ इसमें बाबे लागे पहले तू अब। अरे हमरो सड़ुआइन है यार। जिस आदमी की नहीं होंगी साली, वो जल्दी शादी करके बना ले अपनी घरवाली, तब जाके मिलेंगी उनको एक प्यारी सी साली। वाह! विदेश में ठंड पड़ने से वहाँ के लोग सभी गोरे हो जाते हैं और एक इंडिया में जब ठंड पड़ती है तो किसी की ओंठ फट जाते हैं, किसी की गाल फट जाते हैं। बात तो सही आई तो यार। जैसे तोहार फाटा है। बिजली का बिल ना जमा करने वाले के ऊपर गिरेगी गाज। या तो बिल जमा कर दें आज के आज, नहीं तो बहुत महंग हो जाएगा ब्याज। अरे यार, बकाया है बिल उल? अरे यार, अबे हमारा सब बकाया है। जमा कर दिया, समझे कि नहीं? ए यार, हमका लागत है बिजली वाले अधिकारी हैं। भागा, आपन केबल खोला। ए, आपन केबल खोल ले जा, बिजली वाले अधिकारी आइ गए। केबल हटा ले जा। ए काकी, जल्दी कटिया गिरावा, अधिकारी आइ गए बिजली वाले। भौजी, आपन कटिया छटकाए ले जल्दी, अधिकारी आइ गया बिजली वाले। आपन केबल हटा ले जा सबके। बस, देखा, अरे, मारा फाट जाबे भाई। तो केड़ा देखा था, हम लग जाती कि अपन तार छटकावे। तार छटकावे देख के लग जाए ना। एक बैग तो निकला था गली से। पूरे गाँव नहीं बताओ, छटकावा ना देब वहीं। शारदा भाई। हाँ साहब। बिजली के बिल छूट आए रहा, तबो केहू जमा ना करेन। 100 में से 10 परसेंट है जौन जमा करे हैं बस। और एक गाँव देखत है, इतना बकायेदार है बिजली बिल, हाँ। पूछा जिन। अरे, कहाँ हम पूछते हैं साहब? अरे, ओका नहीं यार। तो? जेकर सब ज्यादा, पहले उनके घरे चलत बताई। अब कनेक्शन तुरंत काटे तू। को ए, रुका तनी। अखिलेश घर कहाँ बा? ये बा, वो दिखाता है, वो है। आओ, चला हो। चला। ए निमरू, केबल सेबल सब छाँट लिहा, बताए देत ही। ए, का करती है? मटर नोचत ही, का भा? अरे, गाँव में आई हैं चेकिंग करे वाले बिजली। हाँ। और हमका पूछे ना तो हमका बताओ जिन, ठीक है? बता दो, कतो का, हाँ, बाहर। चला, ठीक है। हाँ। अखिलेश वर्मा घर ही है? हाँ साहेब, घर त इहे आटे। कहाँ है, उनको बुलाओ तनी तो। ओ यहाँ ना, आज कतो गा। हाँ, काहे का? कुछ ना, कॉलोनी फार्म भरे रहे ना। हाँ। वह पास होइ गया है, एक साइन करवावे के रहा और उनका फोटो लेके रहा, कहाँ बनवाई है, कहाँ ना है। अच्छा रुका साहेब, देखी कहीं जान पिछोरा उछोरा कतो होबे करे फिर। देखा, बोला एक लावा। साहेब। हाँ? बड़ा तगड़ा जुगाड़ लगाया। अरे तो ये सब दिमाग लगा, हम ना लगाए सकी। तुहू जवान है, कान ना टौता, कौआ पहिले हड़ावे लागत है। अरे आराम से बोला, नहीं अब हम पूरा हम चलिए है। अरे वो बिजली वाले ना वहन। तो? कॉलोनी जांच करे आए हैं। कॉलोनी जांच करे आए हैं? और का, डराए के भाग है इतना तेज। दे तेरी की, हमरो दिमाग खराब है, का करी, बिजली बिल बकाया है इतना। चला बोलावत हाँ तो का फोटो वोटो खींच के ले जइहें। आवा चली फिर। शारदा। हाँ साहेब। कतौ होल्डर और बोर्ड ना दिखाता यार, बटोर लीन है का इन्हन? ए साहेब। हाँ? वाह, टुल्लू लगाए बाटे। तब 60,000 बिले आया है एकर। साहब, छेड़ी देख रहा का? दुई खसी, दुई बकरी है हमरे पास। हम तोहार खसी और बकरी नहीं देखत ही हियाँ। चला ठीक है साहब। साहब, हमका कॉलोनी यही बनावे का, देख लेगा उथी। चला, इनके ले हो कि फोटो लेत बताई। ये सामने खड़ा होके ना? हाँ, खड़ा हो, फोटो ले इनके हो। तो हो, तू फोटो खिंचावत है, गर्लफ्रेंड के लगे भेजे के जौन पोज देता है तू। अरे, सब फोटो खिंचावे ऐसे करत हैं। हाँ, ऐसे करत हैं। सावधान खड़ा हुआ, खींचा। चला, बस करा। ई बतावा। हाँ साहब। 60,000 आए है तो है। 60,000? हाँ। साहब, हम 60,000 में का करब? का सोचत, और बढ़ के आवे का? और का? हम 60,000 बतावा, मिस्त्री देब, लेबर देब, ईंटा, रेता, सीमेंट, का का करब हम? तोहका ना मिस्त्री के दे के है, ना रेता के दे के है, ना सीमेंट के दे के है, ना लेबर के दे के है। तो? ई 60,000 तो वो सरकार के दे के है। ओए ल्या, बतावा, 10,000 पहले प्रधान मांगे यहाँ, ओकरे बाद हम चली 60,000 सरकार दे दी, हमरे लगे बचा 50,000, हम का बनवाब यार, ई तो नैन भरे के पैसा बचा हमरे लगे। तोहका घर ना बनवावे के है। तो? बिजली के बिल ना जमा करे है यार, का जमा करबे की? बस, हमका तो बहुत कहत रहू, पहले कान टोकत कौआ हड़ावा करा। हमका लागत है तू कौआ के काने में अंगुरिन डाल दे है, पूरा काने बंद होइ गया ओके। का हमका लखत है नहीं, साहेब कहन कि कॉलोनी आया है तोहार। हाँ, तो यहीं खड़ी रहा कॉलोनी के माई। कहा साहेब, काहे इतना झूठ बोलते हो? अरे, हम गाँव वाले के जानत ही, सुनिए लाइन मैन आवत है ना, घर छोड़ भाग ली, कतौ अपन कनेक्शन उतार लेंगे। वो हमें के मनाई ना भाई नकले, समझा कि लाइन मैन आवते मन हम गाँव घर छोड़ देबे। तो हुआ तो ऐसे है, बिजली बिल नहीं जमा करे है, यह गरमात है, जमा काहे ना करे जब छूट आ रहा हो? अरे छूट आ रहा है, बता, बता अब पैसा, हम मोटरिया कहाँ चलावत हई हम? हम देखत है तो का? हमार 6 महीना से मोटर खराब है, समझे कि नाहीं? ओसी ना, मतलब मोटर खराब है, भाई बिल तो उबे करे। अरे यार, बिल खराब है, जब हम चलाब तबे आए ना। कब से ना चलावत है तू? 6 महीना चलावत है माँ मोटर, मतलब 6 महीना से ना चलावत है माँ, मोटर खराब है। अब पाँच जने के हिस्सा हो मैं। चाहे 10 जने के हिस्सा होए, बिजली के बिल कटत ना आए, हर महीना आए उ जुड़ के। एक काम करा। हाँ साहब। इनका कनेक्शन काटा। कहाँ जोड़े है? अरे यार साहब, कनेक्शन ना जोड़े यार साहब। बतावा, जब यार हम 6 महीना चलावत ना तो का मतलब है यार, हमका फालतू यार चलावे, बतावा। अरे तो यार, ई तुल्लुआ कैसे चल? तुल्लुआ भैया बंद आ, जानता भैया यार, देखा, अगर केहू बकाया हमरे के, तेकर मतलब ना ना हम चली और हम कर्जदार बनी। नहीं, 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 तू सकल से ईमानदार वैसे दिखाता है। भैया यही ना जानता है, सरकार के साथ हमेशा साथ है भैया, जानता है, हम चलाइत ना है। जब बिल जमा कर देब हम तब कटिया जोड़ब आपन। साहेब, निमरुआ ना देखात, का जनी कहाँ चला गा। पहले तू एक काम करा। का साहेब? पहले जा टुल्लू के लगे, केबल पकड़े पकड़े आवा स्टार्टर के लगे। और देखे गलती से एको केबल ना पकड़े चले जाबे, नहीं बोर में केहू निकाल ना पाए। ई बतावा साहेब, हाँ। जौन टुल्लू के लगे से केबलिया गया स्टार्टर के लगा, हाँ। जमीनिया में दबाई के लइ गया है, तो का करी ओलिया जी जमीनिया में हम? ये बताओ केबल कब निकलाया हो? साहेब, ऐसे न पूछा जैसे हम नक्शा बनवा के धइले ही। अरे तो यार, तोका पता तो होए। एक काम करो साहेब, ला ढूंढ भी पानी पिया पहले। हे साहेब, हाँ? कहीं साहब पिछुआ चला तो। का बा पिछुआ? आवा चल बे। केकरे पिछुआ रे? तोहरे नावा चला। साहेब, शैतान रात में जिन जाए। शैतान रात है? हाँ। अरे ऐसे हियाँ तू रहत है? साहेब, आवा चला का तई ना। आवा, आवा। आवा सबको आवा। साहेब, देखा था, ई का बाटे? साहेब, इनका बतावा, ई का बा? अमरूद के पेड़ इनके ना दिखाता है। अमरूद के पेड़ नहीं, ये केबल आए बा। ई का बाटे? एका हटावा हो तो, एका हटावा। का बाटे हो ई? ये का करे धरे आई? अरे साहब, ई 6 महीने पहले वोल्टेज बहुत तेज आइ रहा, केबल हमारा गरम हमारा फूलत रहा ना, तो ये खोल के धरे पड़ा है तब से। एक काम करा हो, हाँ साहब। इनके नाम एक दरखास्त लिखत बताई, ऐसे ना मानी है। तो साहब पढ़े लिखे आप यहाँ पे लिख लें। साहब, गलती होइ गया, रहा दे। गलती होइ गया, रहा दे। बिल जमा करे जिन कहा, केबल बटोर उठाई लेबे, देख लेबे, आवत है। साहब, छूट कब आवत है, बता, बता। छूट आ रहा, चली गए। ए साहब, केबलिया काट के उठा ले चली क्या? अरे यार, नुकसान होइ गया यार, रहा दे भाई। अरे नुकसान होइ गया, गवर्नमेंट कितना नुकसान होता होगा, क्या झेले? साहब, तू ही पहले बतावा, जब वोल्टेज आप सब कम देते हैं, पनिया मार सबके तुल्ल तुल्ल फेंकत होगा, के कहे? अरे तो यार, हुआं से वोल्टेज बराबर दीन जात है, तू से जौनी स्टेबलाइजर रख ले या 5 हार्स पावर, 7 हार्स पावर के, सारा वोल्टेज तो चबाई जात है। हाँ, अपना सब ये 100 के, 25 केवी ट्रांसफार्मर धइले, ओका नहीं। अरे ओका ना लगाउब ना, तो हाँ मशीन सशीन सब जाए बर। नहीं बरे दे, तू डायरेक्ट लाइन आवे दे, ओका हटावा। हाँ, तो पहले बिजली के बिल जमा करा, तो लाइन आए। पहले सुना, केबिल ही जुड़े के ना चाही जब तक जमा ना होइ जाए बिल। अरे साहब यार, बता दे ना जोड़ा, बिल्कुल एक पैसा का हम कहत ही। हाँ, जुड़े के ना चाही, अब एकर जमा करे। हाँ साहब, ना जोड़ब। का लिखत हो हम? कुछ नहीं। यही जोड़त ही, यही जोड़त लगत है ये। हे साहेब। हाँ। वो एक कटिया और लाग गया है। आओ, चला हो। हेमू आवा। तो एका काहे जोड़े है? जोड़े ना ना साहेब। हाँ। असल में दोनों तरवा आपस में चपकत रहा ना। हाँ। तो वो तनी बांध के हमके नीचे कर देने, चपक गया, मान ला फ्यूज उड़ गया, ट्रांसफार्मर दग गया तो। एक काम करो कि जा देख के आवा। रुका ए भैया, रुका, रुका यार। का यार साहब, तुम खोद खोद पूछा जाए। ये लाइट में की लाइट लगाया ही। तब काहे झूठ बोलत है? असल में दादा थोड़ा देखात कम है ना, सीटिया बगलिए धई देते, नहीं से आया थोड़ा लगाए दे, यहाँ जोर रहा था। एका तुरंत हटाए, बताए देते ही जौन जोड़े है। अरे यार हट गया यार साहब, तू तो यार इतना गरमाता है यार। बिल जमा ना करबे तो दुइ जगह जोड़े रहबे। ए साहब। अरे अर्थिंग से चल रहा, अर्थिंग से। एकरे नाम एफआईआर करा पहले। उहे होबे करे। चाहे अपना सब कुछ जमा नहीं करत होबे। हमारे से एक बिल टाइम टाइम से जमा होत है। बता, बता, हाँ। आओ चला आगे देखी, बिल जमा कइ दे है। कइ दे साहब, छूट आवे दे। तोहका कही तो बिजली के बिल उल भर दे, तब तो भागत फिरबे ऐसे। और अपने बहनी के लहंगा खरीदवावा। का सब पैसा हम चुग्गा का? तब तक कहबे का कि लहंगा खरीद दे, तो आज सड़ुआइन का लहंगा, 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 हमार बिजली के बिल ना जमा होता है। अब की कमाए सबसे पहिले बिले जमा करो, इहो जान ले हाँ। ना है, अब की एक और जने के लहंगा खरीद देब तोहरे जौन बाटी। चला अच्छा है अब। साहेब, साहेब। हाँ। ते देखा गप्पू वर्मा के बिल कितना है? काहे तोहका इतना टेंशन होता है? एंटी पार्टी है साहेब ना हमारे। अच्छा, मतलब तहार कनेक्शन कटा है, तेनहु कटा है? और का? गप्पू वर्मा, 30,000 आया है। 30,000? हाँ। बतावा साहेब, 7 हाथ पावर मोटर चलाते हैं, 30,000, हम टुल्लू चलाते हैं, कैसे ना 60,000 आए बा? अरे लाल कार्ड है ओकर ना, गरीब है वो। ओह, प्रधान मिले देंगा हुलाई करे, बता हमका पीले देख, बतावा हमारा 60,000 बिल हो दिया इनका 30,000 में। ये घर है। ओ गप्पू, गप्पू। दरवाजा तो खुला है यार। का भैया? को तू है गप्पू वर्मा? ना, उनका बाप है नहीं। तू, उनका बेटवा है नहीं, मतलब। ये बताओ, बिल ना जमा है यार। बिल साहेब जमा कइ देबे। ये बताओ, तेरा बाबू कहाँ गा? बाबू हमरे मटर बेचे गा हैं बाजार। 35 रुपये किलो मटर है साहेब, एक लमसम 1 बीघा ज्यादा मटर बोए हैं। ये बताओ, तो मशीन कनेक्शन है घरे का है? उ साहेब मशीनी कनेक्शन है हमरे। मशीनी कनेक्शन हो, तू पूरा घरे को बिजली जलावत है? ना है साहेब, के कहत रहन तोसे? यही है। का बात चलत ना ना, एसी कूलर खूब? कुछ ना चलता है, देख ले जाए, मशीन चलत बस हमारे। और साहेब का बात जौन तहीं गरम होत है लाल लाल, ओका का बोलते हैं? हीटर? हीटर, हीटर चलावत हाँ। कहो, बिल काहे ना जमा करता है? अरे साहेब, जमा हो जाए ना, अब की मटर बेच के जमा कर देंगे बाबू। जमा कर दे, ओका बताइ देत ही। ठीक है। कहो। हाँ साहेब। कहाँ से जोड़े हैं ये? वहाँ से कनेक्शन इन्हों काटत बताई। साहेब, एक तार या लग गया अलग से, देखा या, नंगा एकदम तार है ये। अरे यार, डारा याटे कपड़ा फैलावा है ऊपर, दिखात ना बा? करंट ना छूते हमें? ना है। ए, तो हूँ यार, सोचे समझ में ना बतावत है। पिलास ला फट से जाए खंभा पे चढ़ के काटा। कनेक्शन काटा, ऐसे ना साहेब, सुधरी है। बाबू, ये जमा करा दे भैया ने। अरे बाबू नहीं, बाबू बाबुआ वही है ना, तब तुसे जमा ना करबे, ये कहत रहत है हरदम। काट के केबिल उसुक लावा। साहेब, केबिलिया बेचत है? हम केबिल बेचत ही? ना है, पूछत ही। चला जाए आगे साहेब। चला आगे चला। जमा करवा दे हाँ। साहेब। हाँ? थोड़ा हम जाते खेते काम है, आप सब जा देख ली हैं। अरे जाते ना दो का कहत ही, रुका। हाँ ठीक है। कौन मरू? हाँ? केबिल काटे? हाँ, काट दे साहेब। केबिलिया कहाँ बा हो? साहेब, ओकर बेच के खर्चा बर्चा ले ले 100 रुपये के। निमरू, तू अपे औकात जिन भुला कर प्राइवेट है, बताए देत ही। साहेब, आपस सब तो कहते हैं, जहाँ मिले खर्चा बर्चा निकाल लेकर, हाँ? चल अच्छा, आगे नाश्ता कीजिए आप। चल अब। और भगत भाई? ठीक है। का भा, कनेक्शनो काट देहा अपन? हाँ, काट दीन। अरे यार, फालतू काट देहा। काहे का? अरे साहब, अरे सब चला गए अपने घरे की। चला गए? और का यार, लौटा दिन। हम कहे, "साहब, देखा, गाँव की बात है, हमका प्रधानी लड़े के है, कनेक्शन उक्शन काटा जिन केउ कहे।" तो आए? हमार थोड़ी काटेन यार। हाँ। हमार ना गए, हमार घर घंटी चल दिया घरे हमरे। चला ठीक है, फिर जाते जोड़ ले। तुरंत जा जोड़ा यार, नहीं रहबे नहीं यार कैसे। हाँ, जाते तुरंत जोड़ब। कहो, ए, पहले नीचे उतरा। का बाटे? जौन तू बिजली में उंगली करता है ना, अगर बिजली उंगली कर दिस, कतो उंगली करे ला रहबो न करबे तू। का करता तू हुआँ? अपन तार जोड़त है। तार जोड़त है? और का? बिल जमा है? नहीं। जब ना जमा तो का करे जोड़त है तू? निमरू? हाँ साहब। पहले का केबल काट तो। केबल हमारा कटक के बता देते हैं। काहे इतना गरमात है तू? बिल न जमा करबे तो केबल कटे हवे। अगर केबल कट के थिए से कुछ न जान पहुँचे। काहे बे, कौनो प्रोग्राम है का? प्रोग्राम है, रुको तोका बतावत है भाई हम। अरे यार, तू काटा यार निमरू, भौंके वाले बहुत भौंकत हैं। तुरंत काटा। उतर नीचे, उतर। ए, ए, पहले रुक, पहले निमरू नीचे उतरा यार, हमको लगा सनकी है। नीचे उतरा। ये काटा, केबल काटा। चला केबल ले आओ, चला यार हियाँ से। सुन ले साहब, एक एक खम्बी खुम्बी उखाड़ ले जा, तार सार अपन बटोर ले जा, उहे पहले वाला रिवाज, मिट्टी के तेल देवा बस। चला यार, पगला गया है हियाँ से।